ललकी, मान ले हमार तबियत नाई ठीक है, अब ओजन देह क हई, नाई जल्दी जल्दी हम चलि पाइत। आ तई तो बउरही पातर छीतर हई, तोके टपर टपर आगे चले के चाही, त पिछवे कानी का पड़ल रहइली, जैसे लागला कि दौरी में गोड़ डारैली। अरे बड़की जिज्जी, अब हम अगवे आगे चलत हई, अइसन न रहे कि हम जल्दी जल्दी पहुँच जाई पुलिया वाले, आ तू यहीं रहि जाया। हो बड़की जिज्जी, बजरिया जाएक हमसे दखिनहियो जिज्जी कहे रहनी, ओन्हे त माता बोलइबे नाई कइली। एक दाएं उनके घरा गइली त अपने घरे नाई रहनी, आवत के जल्दी बादिन चली अइली। अब का होए? देख रे ललकी, ते दखिनाही जिज्जी, दखिनाही जिज्जी लगाए है, देख दखिनहियो सब्जी लइके आवत है। हमने गउँवा मा की ऐसी ऐसी आवत है, देख रोडवा पर की आए हमने गउँवा खड़ी है, तनी पिछवा घूम के देखबी। ये कहत है हो बड़की जिज्जी, ते दखिनहियो जिज्जी सब्जी आने गए रहीन। बताओ ले, अगर यन्हे हमने अगोरे होइत, अगोरही भर के भय होइत। का हो दखिनाही जिज्जी, जा माता, अइसन मजाक करैलू, जा तोहार भला होय। हमसे कहि के गए रहू कि जब बड़की जिज्जी जइहें सब्जिया आने, ललकी हमहू के बोलाए, हमहू चलब। आ तोहे गइली बोलावत, घरे रहबे नाई कइलू। अक्को दाई ई नाई कहलू कि जात हई सब्जी आने। अरे ललकी, हम का मजाक करत हई? जब ते हमरे घरे आइल रहली बोलावे, हम छता पे धोए कपड़ा लइ गेल रहली फैलावे के, तोके बोलौली त सुनबे न कइली, चली अइली। हम निचवा उतर के अइली, पुछली अम्मा से, "अम्मा हो, ललकी हम्मे बोलावे आए रही?" कहनी, "गइनी कुल सब्जी आने।" हमहू हाँफत डाँफत वही लागे भागल अइली, दुनो जन का सथवे नाई मिलल। अरे ललकी दखिनहिया, तहने दुनो मिलिन जहाँ रहेला, दुई के दुनो एकदम जम होइ जाएला। तहने के नाई देखा, हम शक्तियार नाई हई, सब्जी लइके आवत हई, अबहिन हम्मे फल बेचे जाए के है। आ तहन लगन खलिहे रहो, तहन लगन ही बतियावा, हम तो चलत हई बहिनी। का बड़की जिज्जी, ठीक है कहत हऊ, हमनिन के त मान ला नाई कहीं जाए के, तोहाँ त बहिन फल बेचे जाए के। चला जल्दी चली, हमरहो भुखायल होइहैं, अक्का दाग खाए हैं, कहना है कि जो जल्दी से ना आए, हमहू जल्दीबाजी में खैली नाई है। एक ठे रोटी खाई के, पानी पी के जल्दी से भाग के अइली। चला बड़की जिज्जी, तू तो अपने घरे आई गइलू, बनावा खाए आपन, फिर केला सेब लइके बेचे जब निकल्या, हमनहुन के घर आया, नाई लेल है केला सेब। कहली जब बेचे अइलू तुहीं से लइ लेब, का लेके ढोए के चली। चला हो दखिनाही जिज्जी, तनकी लपकल चला। बूढ़ो घरा अकेले बैठे बैठे बोर होइ गइल हुइहैं। कहनी ललकी जात ही जल्दिए आए, इहाँ तो गइली 4-5 घंटा होइ गइल, काव बताई, कउनो बढ़िया सब्जिए नाई लागत रही। मोके अच्छा लागत रहा ये टमाटर लिहूँ, कलिहे कभी सब्जी लेल रहनू। ललकी तो सही कहत हई, हमहू सोचत हई गोरुआ चउआ वैसे भुखैले बेचारे पड़ा हैं, वहनहू चली संगहा पाती चलाए दी, तनकी गोबर काछ दे, मिले छुट्टी तो फिर नहाए धोए हमहू तनी खाना बनाई ली। अबहिन का बताई, हमहू सोझे खाना नाई खाए रहली, भूख के मारे एकदम पोटी करोवत है। चउआ त हमरहो भुखायल हैन, आज हमहू वहने बेचारिन के अक्का दाऊ है कोयर पानी कई के चली गईली सब्जी आने, बेचारे भुखायल हुइहैं, बूढ़ा अकेले काव काव करिहैं। चली हमहू जल्दी में, चली हमहू जल्दी जल्दी सेब केला लगाई ले ठेलवा पे। झिनकुआ के पप्पा अबहिन अइबे नाई कइने, हम तो सब्जी उब्जी लाए के रख दिहे हई, अइहें छिमी काटे उन्हीं के बनइबे करिहें। घूम घूम गाँव से आवा, फिर बनाए खइबो करा। केला लेला, सेब लेला। ए चाची, ई केलवा कैसे लगाए हऊ? बहिनी, 80 रुपया दर्जन है। ला ला, नंबर 1 के केला है, एकदम मार्केट से लैली, ताजा ताजा, एकदम मीठ मीठ है। खाए के पहिले देख ल्या तब ल्या। नहीं चाची, खाए का देख लेई, ठीक है त लौकत है, तनकी कम दामवा लगौतू त लई लेइत, 1 दर्जन का 2 दर्जन लई लेइत। हमार बहिनी, अब एमे मोल भाव काव करी? जनती हऊ बजरिया में 90 रुपया, 100 रुपया दर्जन बिकात है। हम तो गाँव में घूमले के नाते 80 रुपया दर्जन बेचत हई। ठीक है, दे दा 1 दर्जन। या बहिनी, एकदम बढ़िया नंबर 1 के केला है, संकोचा मत, 1 दर्जन का 2 दर्जन ले ल्या, ऐसन केला फिर नाई पइबू। नहीं हो चच्ची, अक्के दर्जन द्या, का होई 2 दर्जन? अबहिन कल्हियो घरा केरवा परल है वैसे, हमही अकेले भूखिल केतना खाब। चच्ची, हई पैसवा पकड़ा, आपन काटि ला, चली हमहू घरे, बहुत काम करे के है। ए बहिनी, बोहनी के बेला रहा, हम तो इहे सोचत रहे कि उधार केहू नाई करे, बढ़िया किहू कि हम्मे नगदा दइ दिहू, नाई जौने दिने नाई बहिनी नगदा मिलल ना, ओह दिने ही जान ले हमार दिन भर सब खाली उधारे खरीदा ला। इतना की मुसीबत में आई जाइला कि हम केहू के पैसा देला 500 या नोट त हम फेर नाई पाइत। लेला केला, लेला सेब, लेला केला, लेला सेब। केलवा कैसे लगाए हऊ? कै रुपया दर्जन बेचती हऊ? हाँ, हमहू केलवा लेबै के है। अरे बहिनी, कै रुपया दर्जन देती हऊ? तनी एक दर्जन हमहू के देत जा। देखा, बजरिया में जनती हऊ, 90 रुपया, 100 रुपया सब दर्जन चिल्लाई चिल्लाई बेचत हयन। आ हम गाँव गाँव घूमले के नाते मानी ला 80 रुपया में बेचत हई। ए गाँवे घर के हया, ओही के नाते हम जान ला कि 80 रुपया लगाई देत हई। ले ल्या, फिर ऐसन केला नाई पइबा, जितना बढ़िया केला लाई के जान ला दई देत हई, सब बढ़िया देबो नाई करत है, महंगो बेचत है। ले अम्मा, ले पकड़ा। अब बहिनी, केलवा ठीक है लौकत है, नंबर 1 का छिम्मी है। बहिनी, तुहू पकड़ा, हमहू चली गौवा में घूमी लेई, जानी ला कि जब निकर जाई घर से साँझी तक तको दर्जन नाई बचत। हाँ, काहे बची? बढ़िया समनवा जे लाई के बेची, ओही के बिक जाई। इहाँ तो कुली है लइके सड़ल गलल यही है, तबो कुली भाव बहुत ज्यादा खाए ने। ए कही है, हेतने में लेबे खोल्या, नाही त जा, हमार बिकाई जाई। बताओ रे भला, उहे अगर बढ़िया से बोलते, जेके लेबहु के नाई रहत ना बड़की जिज्जी, तेहू लई लेत। लेकिन छिम्मी कटौने बहुत टेड़ुराए टेड़ुराए बोले ने। बहिनी लोगन, पैसवा लइके तनकी जल्दिए आया। आ जिज्जी, पैसवा तू काहे टेंशन करत है माता, तोहार पैसवा लइके भाग थोड़े ही कहीं जाब। केलवा त नंबर 1 के लाए हैं, चली गऊँ हम कह दी सब लई लें। केला, केला, लैला सेब। का हो जिज्जी, कैसे केलवा सेबवा बेचत हऊ? बहिनी, 100 रुपया किलो सेब है, 80 रुपया दर्जन केला बेचत हई। नंबर 1 का है, लै ल्या, ऐसन फिर नाई पइबू। बहिनी, जल्दी से पकड़ा, हम गाँव गाँव में बढ़ी, बहुत जने हमें बोलाए रहन, कहन लइके आऊ, जाई लइके, सब अगोरत होइहैं। बड़की जिज्जी, सेबवा रहा तो सेबवा कल्हिया के लेल हई, बिहान लइके आया तब लेबे। सेबवा कैसे देत हऊ बहिनी? आ हई केलवा कैसे लगाए हऊ? ए अम्मा, सेब देखा 100 रुपया किलो बेचत हई, आ केलवा 80 रुपया दर्जन। अगर मन होत ले ल्या, ओइसे बढ़िया है, ऐसन केला नाई पइबू फिर। अल्ला, पहिले खाई के देख ल्या, बादे के लिहू। संकोचत हऊ, संकोचा मती। एकदम नंबर 1 का मिठौआ, मिठौआ एकदम है। जान ला, चीनियो एकरे आगे फेल हो जाई, इतना मीठ केला है। मुना, मुना, मुना। ए बहिनी, तू भले कहती हऊ मीठ है, बहुत जैसे तो पानी अस लागत है। ले भल भवा के चीख लीहे, नाही ते अब्बे हमार पैसा 80 रुपया डाँड़े जात। हती हऊ बहिनी, बूढ़ा के लेवे के नाई मन रहा, केलवो खाई लिहिन, कहत हिन मीठे नाई है। तनकी बहिनी तुहू चख के देख ल्या, ताकि तहरहो जेरा के तसल्ली होई जाए, नाई तिहे कहबो कि हमहू पानी अस केला दे के चली गईन। ए जीजी, हम का चीख लेई? ओ दिनवो ले लाहली, खूब मीठ त रहल बढ़िया, उहे त केलवा आजो लौकत है, का चीख लेई? अरे वन्हे कहा है बूढ़ा के, बूढ़ा के मन नाई लहा लेबै के। अच्छा बहिनी, जात हूँ, पैसवा लइके तनी जल्दिए लौटियो, हमें अगवो गउँवा में जाए के है, सब बोलाए हैं। हमहू के एक दर्जन केलवा दे द्या, जल्दी से करा तनकी, हमें कहीं जाए के है। दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक है। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। और हाँ दोस्तों, हमारा कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी का बहुत बहुत धन्यवाद।